अपने गोहूँ का डाले है, बताओ? लिलगावा मूतत ना कुल छिड़क दे। सही बताओ, गोहूँ का डाले है? उ लिलगाय खेड़ी गाड़े है। तोहई हम गाड़ देब, बताए। सुनत है? हाँ, बोले। आपन गेहूँ केतना बीड़र जाम बा, अउ उही छोटका के देखा बगले, इतना बड़ा बड़ा गेहूँ। तोहे बोले रहे बढ़िया बिया लियावे के। तो हम तो बिया तो लइके आए, अब जौन हमें दे रहा तौन बोअन। कबो ज्यादा खेते के डाँड़े देखे, खाद साद छीटे के बा कि नाहीं? खाद साद तुहूँ तो बाटू है, चमकत हू ऐसे का नाम है, तुहें जनात नाहीं बाटे, तू ना जाए सकत हो खेते में। चमकत हू। हाँ। पर बुराई करत है कि हमार तारीफ करत है तू? सजी भजी हो, इतना खेत देखे जाए के बाटे, सज धज के जाबू। अच्छा, वो दुई दइया खाद छीट चुकिन है, तोहरे आँखी में कुछ दिखात है कि नहीं? अरे तो बताऊ तब ना हम करब, हमें उतना नाहीं मालूम, मने खेती बाड़ी हमें उतना नाहीं आवत है। चला। जाना तू, हम बिया लिया के दे दे, तो एकर मतलब का नाम है, हम खादो छीट दे, सब कुछ कही दे ही है। तो का हम गाँव वाले के बुलाए के लेके आई? अब बताऊ कुछ कुछ आगे आगे, तब तो हमें जाए खाद ओद लियाओ, तबे न चला, छीटब। आज खेते कोरी चली आ, तो खेत देखा के लिए, उनकर गेहूँ देखा, अपन देखा पहले। चला, आओ। तो उनकर गेहूँ जब उनकर बढ़िया भा बा, उनकर नसीब बढ़िया रहा, तो बढ़िया भा बाटे। हाँ, अपन ध्यान देबे नहीं करबा, खाली पड़ोसी कह रहे, हाँ, उनकर छिटाए लागे तो, खाद डलाए लागे तो, वहीं खड़ा रहो, पर अपने खेत में ध्यान न जाए तोहार। चला खेते में, पहले आज खेत देख के तोहन ये देखा यार, हम कहत रहे ना, छोटका खेते में देखत है कितना गेहूँ इतना बढ़िया बढ़िया बा। हाँ हो, बहुत हाँ हो, खाली हाँ हो, इनसे करवाइल, और अपन देखा, देखा, काव गेहूँ है, ई गेहूँ है, ई साल कोनो भूसा हमें लागत है ना, छीटे रहे, चिरई उरई बिन के खाई ले गई। अनाज तो बात हड़ाए ना रहो, वो आए के रखावत हई है, तो खाली चमक के खाली ऐसे घूमत रहबू घरे दुआरे। ऐसे जिन बोला करा। ऐसे का? तो है भी ना चमकी जे मेहनत करे, जे खेते में चौबीसों घंटा समय दे, तो ओकर बढ़िया होए कि तोहार बढ़िया होए? ये देखा था, इनका में कहू गेहूं आए, उठा ना आवे घास। नाई बाटे गेहूं, इनकर बढ़िया दिखात बाटे। है ना? काव डाले हैं? भले भले हेवा उनकर कुल सड़वो चर ले गवा बा। हमार सक त नान नान बाबे सड़वन खाई पाए। अरे भले भले का करे, देखा तो आपन तो कुछ ही ना आई बाटे, जी जनाते ही ना आई बा कुछ एमे। हाँ, यही बात तो है कि अपने में गेहूं ही ना ठीक जाम बा, खाली घसिये ज्यादा देखाता। अरे मिल के रहबू, बात करे रहबू तो बताइए ना काव काव वो तो हमें देख के जरत रहते न, उनसे बोलन कहीं हमरे आदमी से तोहर चक्कर चलता। तोहरा का नाम है, सहूर सही नाई बाटे है। अच्छा, देखा तू हमारा आदमी हो के ना, ऐसे फालतू जिन बोला कर। जब तोहई बोलबा तो उनकर तो और मन बड़ा रहे बोले बिना। वो ठीक है। अच्छा, कहूँ तोहरे ना चक्कर चलत बा उसे? अरे, अब ये कहबो? नहीं, तारीफ तो बड़ा करत है, उन्हीं गोरी तरफदारी बतियाता है। उहई बात बा, जौन बात सही कही तो का नाम है, गलत लागे। कबहू हमें पता चला ना कि वो से छोटकी से तोहार चलता, हथवा गोड़ा बांध के उलट देब घरा में। मतलब पटाए यहाँ मस्कियाता है। चला घर चला पहले। आज रात ये ना बहुत साड़े आए रहे। तोहर गाँव थे, चला पहले घरे चलू, खाना वाना खाई जाए कि हाँ? का करबू ये कि? चला, हमें लागत कौनो हरियर उपार थे का अपने खेतवा में। आई चला हो, देखिए भाई, छोट छोट गेहूं बा, तब से को लिया यही ना बता। ई सब आदत बड़ी खराब इनकर सबके, पता नहीं क्या है। अब देखत है छोट छोट गेहूं बा, पता नहीं कब खोटत है इनके। चलो देखिए, चलो। देखत है इनकर कितना नीक जाम बा। अरे निकल बाहर हो, छोटकी आवत बाटई। आवत। आवत है, अब आई ओकरे खेतवा में तू का करत हो भाई, चार बार सुनाई। छोटकी, छोटकी जिन करा करे, जान नहीं है। हमार ना जाम बा। कहत है, ये तो के सुनात नाई बाटई है। हमार ना नीक जाम बा, भैया, हम तो चला जाब, हम। या है, दीदी है। इनके लाज ना आवता, झोटा खोल के आई हैं। का भौजी? अरे बाप रे। तुम्हरे खेतवा में का करत हऊ? का भैया, देखत रहे, कुल साँड़ ओड़ चरत बा ना, उहे हम देखत रहे हैं। ओ भैया, आए उनके ना लाज शरम बा, तोहरो लाज शरम नाई बाटे। हम उहे देखत रहे, तोहर गेहूं का नाम है, ठीक बा कि नाहीं? गाँव हवई त ऐसे झोटा खोल के चली जवन हवई। तू हम अम्मा जिन बना हमार, ठीक है? अम्मा नाई बनत है, जवन समाज में चलत उहे बतावत है, ज्यादा अम्मा ना बना। तू बतावे को रहाई दे, तोहरे खेतवा में का करत रहिन हो? हाँ, छोटवार होई सिखावत है, सीख नाई पावत है। झोटा तू अपन मुंह बंद करे रहा। जौन तोहार चालाकी बा ना, कुल देखत है, अपनो नगद का चालाकी बा। चुपिन रहू, नगद का गोहूँ अब बोइलू, हमारे एको दइया बताओ ना, तो पूछे कौन बिया डला है। अरे नगद का नाई बोइले है, जैसे चेहरवा चिकनावत हूँ ना, वैसे गेहूं में लागत खाद पानी। हम भर दे है, तू भरे हऊ? भर दे भरे हऊ, उजर उजर माटी देखा दिया। बोले तो कि चला मशीन भर दे, तोहार से ना रचो जांगा निकला। अरे बस कर, जाए तू चुप रह। तू जिन बोला करा। कुल भरे खोत तहार फाट जाई, जब भरबू तबे अच्छा, हर महीनवा लेतू ना आए तू, भैया ने कहा था चुप करा ले। अरे राम रे, दे दीने। मेहरारू से मत बोलो, तोहार फाट गया था, ऐसे बोलबू तू? काहे ना तू लम्बे लम्बे खड़ा हो, तोसे ना बोली निकलता। हमसे छोटवार बाटे, हम ओसे जाई लड़े? अच्छा। हाँ, आपस समझे। नहीं, अब बड़ता कुकुर छछुन्नर हो जे लड़ा ना, जैसे गाँव भर लड़त। तू का बोलत या हो? तू चला जा, हम निपट लेबे। बड़का भाई को उससे बोलते ना हन, तू यहाँ गहू अटपट बोलत नहीं, उनकर मेहर त लड़त यही ना का? छोटका, हम तोहें गलत नाहीं बोले, तू हमें गलते बोले चली जात। हम गलत नाहीं बोले भैया तो। हाँ, सुना ऐसे तू। कुकुर छछूंदर बोला था, तोहें समझ में नाहीं आवत है। तो ऐसे मुँह पर पड़ा मार देबे ना, एकर दिमाग मेहरारू मार खाई क्या? इनकर इतनी औकात बा भैया, तोरे सामने थप्पड़ उगाई दी। अरे तो बड़वा तब तू हमें गलत बोलबू तो ओके सहे, उ सहे। हम गलत नाहीं बोले, जवन सही गलत नाहीं बोलू है, सामने बोला तो का नाम है? कुछ ना, ये बहुत बंतुआ था, गोहूँ ऐसा उनका बड़ा अच्छा जाम बना, तू चुप रह। गोहूँ इनका इतना अच्छा जाम बना। डार दे, तू गुलाम हो गया, चुप हो गया। हम तू बोले लायक नाहीं है। बोल। हाँ, सही। कैसे बोलबा, मेहर गुलाम भा है ना। छोड़ दे, जाने। अपन छोटा ऊपर मार करे ही। मार करे। ई ना करतब करे ने, खाद पानी दे, कैसे गेहूँ इने भाव होता है। ई ना, जब हम इनसे पूछे है कि करे बिट्टी कौन बीवा डाले है, तो कहते, "अरे नाम भुलाई गए, याद नाहीं ब्या।" हैं? आई देख ला, बियवा कुल दोनों एक्का ही हवे। कुछ ना, एक तो हमार कैसन जाम बा, पहले हमार देख। सही बात है, उ आए के सेवा पानी करत है, यहीं चौबीसों घंटा देखी खेते में रहत है, और तू का नाम है, वहीं का नाम है, चिक्कन होई के घरे दुआरे तू ढेर इनकर तारीफ करत है। भैया, होंडा लगाए रहे, हम आपन गेहूं भरे, कहे कि जौन हो दीदी चला ऊपर भर लिया, सोई रहीन त कहत हैं कि अरे तू आपन देखा, हमार छोड़ा, त अब काहे इनके जरमन लागत या? होंडा लगा रहे हैं, फॉर्च्यूनर लगा रहे हैं, ये कौन गेहूं रहा तो हम का कहते हैं? झगड़ा किही बढ़िया बाटे, खेतवा बदल ले। हाँ भैया, ये बात सही कहा। तू ज्यादा जी नहीं बोला। हाँ, ये बात सही कहा, हम तोहरे बात से सहमत है। हाँ, सहमत यौ पावत यौ निक नहीं ना, सहमत तू मुंह बंद कर रहा भैया, से हमार बात अच्छा, भतारो कबो पाबू निक ना, उहो सहमत हो जाओ। फालतू ना बोले चाहे। कैसे ना बोले चाहे? कहा तू हम बहुत जांगर की है ना। आए, कुछ तो हमारा शर्म कइले, हमहू बड़ा है, ऐसे उल्टा पुल्टा तू बोले जाता है। अच्छा, ये बतावा, का? हम आवत रहे, देखे तू निहुर के मन काऊ करत रहो, कुछ भूत उत नहीं करू, हाँ? कह दे होई तब ठीक रहत। टोटका करत रहीन। हमार गेहूं जर जाए। तबे गेहूं बदल, कथी बदल ला? हाँ। ताकि उन्हें खेतवा हो जाए, अपने खेत में टोटका किए रही, उन्हें पछताई है ना। हाँ, बदल, बदल, बदल। तू काहे इनके साइड इतना लेत है? हम पहले जानते टोटका किए हुई हैं। नहीं, हमार ज्यादा बात ना, नीक मार गेहूं का हम बदलम ना, टोटका किए हुई ना, थमौली लगाए, खेड़ी गाड़े है ना। उहा उहिन जर के सुलुग जाए। हम तो, हमार तो जियरा का तोहे खान के तोप दे रच के बढ़िया हो जाए हमार गेहूं। तू एकरे सिवा सोचे ही का सकत? वही तो कहत ही। हाँ, सोचे का सकत हूँ। ये रहे कोनो फायदा बा नाई। इसे निपटाई दे। हाँ, कान भर दे, कान भर दे। हाँ, मेहरारू के शेर तक यही है या। शेर तो हबै की, अपने आदमी के शेर तो हबै की। शेर नहीं है। हमरा उहे ललका देत। दोनों हो गए हैं मन बड़। मन बड़। कम से कम आज उ फाइट फाइट वहाँ कैले हैं, तो कम से कम झाड़ा आजू बात ना करी हैं। ना करी हैं, सही बात है। ये हमरो वाले के मन ज्यादा बढ़ गए बाटे। उहे हाल हमरो के बाटे। हम बहुत समझाई थे, मगर ई सुनत नाई। सुनत नाई। हैं? तो एक दाई ऐसे निपट ले दे। लुक्की लगाए के हम तो चल दिया। चल दिया जाए, सही कहते भूत नाई करे रहे, पर अब ना ऐसन भूत करब कि जर जाए। तो ऐसन फूलमती बीट देना, जर के मर जाबू। हाँ, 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 सही ज्यादा ही बोलत है ने। हाँ ना? ज्यादा बोलत है ने। ज्यादा ही बोलत है। ज्यादा बोलत है, हाँ? ज्यादा बोलत है, ज्यादा बोलत है। अरे, कहाँ गया हो? ज्यादा बोलत है, इनको अरे, ज्यादा बोलत है, हाँ? अरे, ये खिला देब रे तो का? तोहे हम खिया देब ऐसे पकड़। अरे, मन, तोहे हम ऐसे खिया देब। नहीं, बता, दीदी, हम ना कुछ कहा, बताओ तो अपने को हम का डाले हैं? अरे माई रे। अब बेटा, अब हमका ना, अगर हमें छूबू ना, और तब तोरे पर फूलमती आए। हमका मारबू तब हमार गोड़ धइले। हमार गोड़ धइले। गोड़ ना, तोहार मूड़ बहा धइले। नहीं, रतिया जाबू ना, फूलमतिया ना, पेटवा ता पिरवाए, दौड़त की आऊबू, छोटकी के लगे ना, नहीं आऊ ना, तो कह रहा है, जिन धरा, हमें का करे बा? अरे, ते बंगाल से कुछ सीख उख के आई है का? हम तो सीखे कुछ नहीं। हाँ, हम सीखे है। हम चाहे तो है मुर्गी बने करबू ना। हाँ। अब राती तार पेट पिराए, फूलमती जाए तोहरे लगे, पेट पिराए, छोटकी के लगे अउबू। और नहीं तो ना, तू मुर्गी बन जाबू, तार मनसेधू मुर्गा बन जाए, पक, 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 पक करे हुई। तब अघा जाबू, न धरबू। अरे हे, बंगाल से कुछ सीख के आए का काला जादू? हम जादू सीखे है, इना ते कही हमका डर के रहा करा। भैया से, बस। तोरे लगे रहबे का रहा है? जो। और न पछतावा ना कहे का रहू। ए भाई, हम कुछ बंगाल संगाल से सीख ना आई। अगर हम अपने जेठानी के इतना चढ़ाए न रहम ना, वो हबे मनसेधू ओकर जौन बाटे इतना बड़ा हैकड़ के मोटका ना, वो हबे हमरे मनसेधू पता न काऊ काने में फूक गया है। चले वो पता करी, नहीं तो हम ना सत्यानाश हो जाबे। हमार गेहूं इतना नीक बाटे और ई हमरे मनसेधू के मूड़े में समाए जाए ना, काने में फूक देही ना, तो हमार मनसेधू खेतवा पलट ले, हम ऐसन होई न देबे कबो न। अच्छा बा, बढ़िया अच्छा बा। बाबा। हाँ, जाने। रोज रात के चापत रहने हमें सबके। हाँ, हमारे बस में नाई बाटे ने। ससुरी हमेशा गाना में हमरे सब कपरवा चढ़ी रहत, हमार दिमाग पागल होई के बाटे। मनई बड़ा बेकार बा। हाँ, एक दाई का नाम है, भिड़ जाइए, तो सही होई जाए उनके। अरे भिड़ तो होई है खूब आज की। जनाए जाए, आज दोनों जने में बहुत लड़त है, लड़े, एक दाई बहुत सही किया है। जनाए जाए, जे कमजोर बा ने, खुदे शांत होई जाए। लेकिन एक चीज कहा, कितना दिमाग में भरे, माना जिन कुछ एक बतिया। हम अच्छा, का दुनो जने उहाँ सलाह बांध के का निकला है? अरे मोरी माई, कुछ ना, कुछ ना। हैं? यह देख, आ गया इन्हें काला जादू लेके। हे, तुसे अपन फरिया तू इनके दुआरे जिन बैठे, चला। ना फरिया। और काऊ बहकाए, रुका पहले, काऊ तू हमरे आदमी को बहकाया है? हम सबे यह कुछ ना कहे, इतना कहे, हे भैया, ये मेहरारू बात है, हम तो चल जाए। अच्छा, तो हमें तू छोड़ के कैसे आया वहाँ से? ऐसा है। ऐसा कैसा है, पहले बताओ हमें। खेत अलटा पलटी होए ना, बता दे। झापड़ मार दे, हमारी इज्जत का रही जाए, बताओ। आखिर पटक के कचर दे है ना? कचर दूध बढ़िया बे। तो बहादुर हो तू। बहादुर का? तू का हमरे आदमी के चढ़ाए, पहले ही बताओ। कुछ ना, हम कहे भाई, हमार तो झगड़ा ना हो चाहे। ऐसन सिचुएशन में कबो छोड़ के भागते ना, आज कैसे आए ना वो छोड़ के? तो का करते, वो अपने भाई को मारते हैं? जेकर मेहरारू छछुन्नर रहे, सब छोड़ के भाग तो चुप रहो, अच्छा। मुँह तोड़ दे बाबा, कुछ आनू ना, दिमाग खुलल का तोहार? तू कुछ बुझ, ऐसे कूचो, ऐसे तो कूचा। अबे तू सब शांत ना हो, लड़ाई हे, तू चला हो। इनका कुकुरिया को मुँहे जिन लागा। भाग लेके यहाँ से। सुना है, सोचे रहे कि सब शांत हो जाएगी। काहे मतलब? अच्छा, कुछ जिन भरा, कुछ जिन भरा, जा दुआरे आपन मेहरारू समारा, जा। हमरे आदमी के बिगाड़ा तो। ये चला। ओ ना संभारी, हम तू चली, इनके सब फिर एक दाईं लड़ लेवे दे, नहीं तो काम सुना पहले। ले, तू जा। तू सबे फरिया ले, तू भाई, कम से कम हमरे भाई बिगाड़ ना होता ही। नहीं जा। अरे भाई, हमार दोनों जने में भाई सही से भाई, चलता है, तोहार का जाना, जिनके भर परदेस छाए हैं, उनका ले ले घूमा है, छोला भटोला तो खिलाए हैं। घूमबई ना के, तोहार तो फटत रहता है। हमार भतार गाँव में तबे गाँव के रीति रिवाज जानत ही है, तोहरे सब ना ई मत जाना कि हम गाँव के रीति रिवाज, हम बचपने से गाँव में रहे हैं। अरे अगर गाँव वाला होता ना, ऐसे मेहरारू 2 साल से शहर रहे लागे तो हमें का नाम है? ए भैया, तू बोलबे मत कर। ए देखा भैया, हमार मुँह मत खोलवाया। अगर तू गाँव के समझता ना, हमसे लड़। झोंटा खोल घूमती। तू जवन कुछ कहा खोल, इन्हें क्या भाई के कुछ मत कहा। कहा हम ना घुमावत हम झोंटा खोल खेते खेते। घुमाब, घुमाब। राम पड़ोस छते चढ़ चढ़ दे रही बनी उनकर पतोहिया देखाई दे, तोहरो हो सकल हो चाहे देखावे वाला। अरे तोहर बड़ा निक बा का रे? बानर रस मोहल्ला तो है के ले देखे मन। तू हो देखा लल्ला ए भाई, इन्हन हमार तो इज्जत ना करी है। इन्हन लड़ाई मारे ही। अब कहा दिया ना कर हाथ बंद करवा लिया। अब वहाँ कहूँ मारे समय। सुन पहले। उ बौराई गई बा कुकुरिया। मारत ही है। अब हाँ, का नाम है, जाए केस ओस कइ दे, तो के फंसे? कहीं, कहीं। हमरे ऊपर फंसे, हम परदेस जाब कमाए, हमार दू पैसा जौन कमात है, वो ना मिले। तब हमार गोहूँ इतना कमजोर काहे जाम? हमार कमजोर बा, जाम बा तो ओसे पटरियाए कि बतियाबे, उ बताए हम खाद डाले है, जिंक डाले है, यूरिया डाले है, डाई डाले है, कुछ तो बताए। तो सीधा मुँह बोलत ही न। हाँ, तो सीधा मुँह से तू बोलबू तबे न बोले। हम ना जो अच्छा से बात कर जाने। हम ना बात करब, हम ना बात ना बात करबू तो ला, ऐसे गेहूँ रहे। हम ना बात करब। हाँ। नहीं तो हमार बड़की माई थोड़ी है चली उनके गिड़ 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 करी उनके लगे। और हर बात पे लड़ाई करत हो, अब भाई जाके केस कइ दे सिकरारा थाना में, तो का नाम है कि सिकरारा थाना में हमारो बहुत जान पहचान है, जाए अरे जान पहचान सकलिया देख के नाहीं होत है। जे पहले केस करत ओकर ज्यादा सुनवाई होत है। हम जा पहले कह देबे। हाँ। कह देबे अपने खेत में पता नहीं कौन पटक के तू मारत हऊ, केस का नाम है, तू कह देबू है। तू ज्यादा तरफदारी जिन बतिया। ओके, अबे चोट लगा, मेडिकल वेडिकल निकलवाई के हमें फंसाई दे, तो हम शहरों ना जाई पाऊ। दू पैसा जवन आवत बाटे घरे में का नाम है, चली खेती बाड़ी, हमहू का नाम है ओकरे, छोटकी जैसन हमहू का नाम है, खेती बाड़ी में लपटी मांग ले। अब मांग लेबे ना, का नाम है कि छोट बड़ा ना होइ जात है, तोर गेहूं बढ़िया होइ जाए, फसल आए, कुछ कम से कम साल भर तो चले, तब ओसे कुछ पैसा बचे। सुना, सुना पहले हम, ओसे पूछा कौन खाद डाले बा। तो पहले माफी मांगबे तबे ना, जब सीधाई से रहबो तबे पता करबो तबे तो बताए। हमने तो कहना रोबाई से तू गाना माए तो अपनो रोबात ही हम ना रोबे। चल अच्छा। चल जा। माफी जा, जा, हाँ, नहीं, माफी तो मांगे के पड़े। तू मरबो करो, माफी हम ना मांगबो। हाँ, बड़वार भाई भौजाई हैं, तू सभी चार गाँव से आई हो, हमसे भाई भाई है, तू से हमार भाई फोड़ लगाई पटक दीन खेते में हमका। छोटवार रहो ना, छोट थोड़े छोट रहे, तेकर का मतलब लाते लाते मारी है हमका? जब पूछत रहे तो कौन गेहूं लियाऊ, बता दे चतरा ने। गलती होई है ना हमसे। गलती होई है, हमसे थोड़ी कहत हो। जा उनसे माफी मांग लो, तो देवरान जेठान हो, तो उनसे के काजे से इकट्ठे रहे चाहे। समझ के माफी मांगा बा। माफी मांगबो तबे हमार भाई बैठे ना, हमार भाई बिगड़ जाए ना, घरे में आग पानी कुछ लागे ना, तो निकले ना पड़ोसी एक को। हाँ, बड़वा झगड़ा ना कैसे चले। हमारा सब पूरा इज्जत धोवाई जाए। जाके तोहार बड़वार जेठान है, माफी मांग ले। हम माफी मांगे जाए। ना मांगू तो कहाँ मांगने जाबे? आगा तो नहीं मारिन ना। गलती के गया रहा? गलती मार रहा। तब का? तब जाके माफी मांग ले। मोजी ना आइटा, मो आइटा अभी नहीं आई, तो उसी माफी मांगे आई। अब हमका कुछ कहू जिन, मार दूँ ना, रान पड़ोसी सब हंसत ही हैं। का हंसत हन? देवरान जेठान मिल कर आम ना, केहू का आवाज उठावे के हिम्मत ना पड़े। तब तोहई तो पहले अगुआ कढ़ाऊ, हम थोड़ी कुछ बोले। अब मारपीट ना होई चाहे। और रही बात गोहिए के, तो गोही में हम वही भैंसिए जौन बुढ़ऊ कुल खदिया घुरवा लगा रहे, उहे कुल डाले है, तबे मार गेहुआ बौरान बेतना। तब उहे पूछत रहे प्रेम से, ना बतावे कि तोहई। चला जाई द्या, होई गया, जाई द्या, ना तहार होए, अबे थोड़ से बा खदिया डाल दो, और ना होए तो हमरे में से लेके खाओ, और देवरान जेठान मिल के रहा, अब झगड़ा लड़ाई जिन करो। तो खदिया कहाँ, पहले चला, हमें बता दे, हम चली डाल वहीं घुरवा में बा, आवा। चला। आवा।